प्रधान, प्रधान हो। भैया, कहाँ है प्रधान? कुरिया में बैठा है। कुरिया में बैठा है। जय राम भैया। जय राम। और? बढ़िया है। आए ना प्रधान, वही कमवा खातिर दोस्त। बड़के दादा ठीक है? बड़के दादा ठीक हैं। ठीक का हैं, दवाई कराओ तो तंग भवा हन, कब मर जाए कौनो पता नाहीं भाई। अरे ऐसे उनहू मर गए रहा। तब का करे? तोहरे छोटके काका। तब का करबो भैया? मौत आई तब रोक मिली? वही चीजिया है। ये कहना, हाँ। हाँ। कि वो मुर्गी जोत वाला प्रधनवा कुल फोटो वोटो खिंचा रहा सबके चौराहवा बुलाए के। ये का करे हो? वो है कह रहा कि आधारवा ले आओ, सबके पास करवा दी कॉलोनिया। कॉलोनी पास करावे कहा रहा? हाँ। ना तब आए हो ओकरे मौजवा में। ओकरे मौजो में ई प्रधान, सब प्रधान एक हाथे में आवत है भाई। अबहीं अपने मौजो में अइबे नहीं करा। अरे, ई अपन उखमन जोत ना, बहुत जान लो पीछे चलत है, कौनो काम धंधा होता ही नहीं साला। नाही तो जैसे जवन नेमवा लगावत है, जैसे दिया था तो हर ग्राम सभा प्रधान का दिया था यार। दिया था, हाँ। लेकिन पता नहीं का होत है, का नंबर वही नहीं आवत। जा, पहाड़ा पढ़ावत हो तू यार प्रधान। नाय पहाड़ा, मने सगे पटीदार, तू से पहाड़ा हम पढ़ावे जाबे? अरे तो सोचे ना कि पक्का में रहली यार, ठंडी आवत है भैया। ठंडी? मने लड़का का मही बियाह के लायन है पतुआ, उ कहाँ रही, छपन में रही? अब का करी, तब घर से कहा दे दी? अब गोबरा के जनते हो कितना बिगड़ायल है सार। बिगड़ायल तो है। ऐसा सार कौन ओर से आओ दाल है रहत है। अरे तो का देश परदेश भेज दो, वहीं मेहररो लेके जाए रहा है। और बनाई खवाई के? हाँ, वो तो बाझत है, तोरे मलकिनो नहीं। मने दुइ रोटी के सहारा वो भेज दी। तो एक काम करो, अरे कुछ नीक सलाह दे दो जीवन में। सुनो, हम बताइत है, कागजा पहुँचवाए दियो और पास करवाए दिया जाई तब। तीन बाजी कागज पहुँचवाएन, एक एक बाजी जाओ, जेरोक्स कराओ, लिखाओ, पढ़ाओ, कुल का टिटिम्मा कह के लाओ, 20-30 रुपया लागत है। तीन बाजी भेजन, फिर कागजा ले आई, कितना कागज लाई भाई? दो चक्कर तो भाई चूहा उठा ले गए मूस मुसरी घर में कागज, और तीसरा चक्कर दे फिर वहीं धरे न देखी हुई तो भाई करवाए देम न लायो। तो धरे खातिर दीत है कि जमा करे खातिर दीत है? अच्छा, अब की ध्यान करब, अब करवाए देब, अब तू टेंशन न लियो भैया, कौनो दिक्कत ना है। बहुत तंग कर डारे हो दोस्तों, यकीन मान लियो। अब ओकर तैयारी करो, यह 2 साल बाकी है, चला फिरा करो मौजवा मई कि भैया हमरे खड़ा हुए थे वोटवा कहती। अरे त मने हमें चूकब हम यार, चलब फिरब, मगर अब एक ठो काम खत्ती हमें तू 2 साल से डफराए हो, ऐसे ऐसे बीत जाई 5 सलिया प्रधनियो तोहार, हमें जान लौड़े की नहीं रहब हम। नहीं, करवाए देब, करवाए देब, अब करवाए देब। पक्का जानी त? हाँ, पक्का है, पक्का। दुविधा ना पड़े भाई। कुछ नहीं दुविधा, कुछ नहीं है। तब जाई थे, और जाओ, जाओ तब। साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कुर्सी उठा के बैठ। जय राम भैया। जय राम, जय राम। साढ़ू भाई, नहीं रसियन लाए हैं? रसियन ना आए हुए, सब गोरहार है, यही रसियन का दिखाते हैं। नहीं, तनी ज्यादा गोरहार ही। हाँ। कहा भलिया? बस ठीक है भैया। हाँ। आए ना वही कमवा खती। कौने? अरे वही का। अरे चुप रहो, अब बताई थे। कवन काम हो रहा? अरे रहा हो, थोड़े काम रहा, सड़वाइन नहीं तनी भर ले जाके रहा, दर दवाई के यहाँ। तो असल में बात ये है ना, यहीं बंजारा टाइप का है। घाड़ा था का? नहीं, घाड़ी ना है। लगहार दिखावे का है। अच्छा। अंधविश्वासी ही। तो घूमे पाओ नहीं तो एक बहाना घूम लेते हो। हम जानी थे कि सिर्फ वो परपंच करे ही, वही चीज है। तो और भैया, सड़वाइन का हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है, बढ़िया। वह अपने बहिनी एक सोच सोच के रुआवा करत ही। अच्छा। हाँ, कि सुख मनाए रहत ही जब से शादी ब्याह भय तोरे साथे। तो हम कही थे कि का करो भाई, किस्मत के बात है। लेकिन यार, समझ में ना आवत कुछ बात। हे बिगाड़ू, तनी भाई जाते हो, दूसर काम रहा। अब वो चार आदमी के सामने नाई ठीक है, इनसे बतवाई ली। मने तो हमरे तो है शक है भाई, कौनो नहीं। चाहे जौन बात बतुआ, कौन दुविधा है? वो है, सब कुछ सड़वाइन के बात हुए ना, तो अब कहबे तो उचित नाई बनत है। जाए हाँ। तब और का। हाँ। जाने रहो भाई। जाने, अब वो का होगा, जाने के कि मने करवाए दिए, जाओ। बात ठीक है, जाए। हाँ, जाओ। जय राम भाई। अब मौजो में चला फिरा करे, वाह। हाँ, चला फिर, अब हमें दुविधा ना पड़े। हाँ। मगर ख्याल अरे, रखो, वो ठीक। दुविधा ना पड़े। कुछ नहीं, कुछ नहीं, नहीं कहूँ पतवा यार और होइगे तब भाई जान लेहो कि नहीं ठीक। नहीं, नहीं, नहीं। तोरे गाँव में रहत है? गाँव में रहत है, मने नहीं जानत हो। बड़के दादा के लड़का हूँ मैं। अच्छा। हाँ, तुम्हें चिन्हत है, तू उन्हें चिन्हते ही नहीं हो। अरे, हम ना मिलन कब्बो यार। हाँ, अब तू हूँ लंड बहेरी आदमी। जब वो बैठा रहा, कौन जरूरी है कॉलोनी का है? कहा तो का कहे रहा सिर्फ बस। अरे यार, हमें कौन पता रहा कि हम जाए तोरे के खास बैठा हुई है। ऊ तहार कॉलोनिया पास होई गा। पास होई गए? हाँ, तहार पास होई गए। और वह दे उनके, हमरे मामा के लड़का के पास करवाए दिहन। अच्छा। हाँ, सब मौजा में रिश्तेदार रहत है तो बड़ा सुख रहत है, सबका काम करवाए दियो। अभी अटीदार पटीदार सारिन के काव टरकाए रहो। इन्हें टरकइबो ना तो मुड़ो चढ़ के बैठ जइहें। हाँ, तो ऊ तहार दूसरका किस्तिया परसों आई जाई। और जौन है ईटा गिरवाई लियो और जोरवाओ। आधा तो जोरी गए लगभग, कितना जोर गए? आधा जोर गए यार। तब ठीक है, जाओ तू ना टेंशन लियो। ठीक है तब। हाँ, हम दौड़े हैं यही मामला में। चलो ठीक है तब। ठीक है, ठीक, हाँ जाओ। जय राम। हेलो, हाँ भट्ठा मालिक, ऐसा है ना भैया, जांघा जोत में जौन खड़ंजवा लागत है, पीला ईटा भेजवाई दियो, हम देख लेबे। का करे ज्यादा पैसा खर्च करी, दिखाई दिए कि खड़ंजवा लाग गवा है। हाँ, ठीक है, ठीक है। नमस्कार प्रधान। नमस्कार। अरे, तै कहाँ रहे डेकरवा? ऐसे घूमी थन, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा, बताओ ई। देवाई दियो। का देवाई दी रे? चप्पलवा से मारे बब्बे, बस सोझाई जाबो। कॉलोनिया की बात करी था। अच्छा, कॉलोनिया कहा था। हाँ। कॉलोनिया देवाई देबे, काहे परेशान? तो आ तू का बताओ, 2-2.5 साल होन जात। तो का करी, अब घर से दे दी। अब बताओ, जब हुआं से पास ही नाहीं होत कौनो मामला, तब का करी हम? अरे, जैसे बदरी घेरत है, तैसे तोहरे याद आवत है। हाँ। हाँ। तो याद कर लिया करो बैठ के कहूँ किनारे कोने में। का करे घरे आवत हो? या तो तोहार या तो पल्ली के। पल्ली के? हाँ। अच्छा, सही बतायो। तो हलो पैसा ले लियो 300 ना, जाओ पल्ली ले आओ और तान लियो। पल्ली के पैसा हमरे है, ओका बनवाई दियो कॉलोनिया, देवाई दियो। तक जब नहीं पहुँचवायो, कहत कहत मुँह खियाई गए। जब आओ कोई चक्कर तोरे लड़को के देना यार। तो लड़कवा सारे का करे दिया थो, ले जाते वही बखनों में बहा देते जहाँ बताए रही थे, और वही साले मूस बिलारे उठाए ले जाते। तब तू टेंशन ना लियो, सुनो हम बताई थे तुम्हें, तू चला जाओ देश परदेश कमाओ, हाँ, ओकरे बाद वहीं से लौट के आओ, और तब तक हम पास कराई तो फोन मिलाइबे, और पट से हुआं ट्रेन पकड़ के चला आओ, तोहार पास हो जाई। करवाई दो, जल्दी करवाओ यार। अरे हो जाए, टेंशन न लियो हो डकारे, जाओ और तनी भर मौजा उजा में चला करो, जनते हो नकचात है। हाँ, पिए हुए को तो बताओ, 70 रुपया दे दी। हाँ? लाओ, दे दियो। अबे बोल दी थन तुमका, गौवा भरे में। 70 पा? हाँ। तो एक काम करो, जो ठेके वाले को बताई दियो, एक हफ्ता का तहार फिक्स है। ठीक है। हमार नाव बताई दियो। ठीक है। हाँ, लेकिन प्रचार बढ़िया होए चाहिए। ठीक। जाओ, घर दुआर के कौन तो बनवाई देबे यार, पियो खाओ, टेंशन कौन है यार, जाओ, जाओ भैया। छपरवा जान लियो बहुत चुअत है, अब जाए तन पल्ली लावे। जाओ पल्ली ले आओ यार, तू परेशान ना हो यार, तहार काम हम पहले करवाई दी था यार, जीव कच्चा होई गवा हमार। जल्दी करवाओ। वो हो जाए बस एक महीने के अंदर। ठीक, ठीक। ठीक। अरे साढ़ू भाई, का हाल है? ठीक है भैया। हियाँ आओ, हियाँ, हियाँ, हियाँ। कहाँ रहे? ऐसे घूमर रहन। ये बताओ, तहार दूसरको किस्तिया पास करवाए दिहन। यार, वो पनिया बरस दी यार, तो रस्तवे नहीं रहा, यहाँ पानी वानी भरा रहा कुल बगलिया। तो का ईंटवा गिरवा के जल्दी क्लियर करवा लियो, काहे देर लगाए? नहीं, अब गिरे वाला है, अभी रस्ता सुखाई गया है ना। अब सुनो। काल परसों तो गिर जाई, बताओ। कहूँ ई बात लीक ना हुए, पर जात हो रिश्तेदार। हाँ। और सब उतारू नहीं कि कॉलोनी देवाई दियो, कॉलोनी देवाई दियो। अब केका केका हम देवाई दी? अब एका तू जल्दी से जल्दी बनवाई लियो, और जब केहू कही कि जौन है, कहाँ पायो, का भवा, का नाय, तो कह दियो अपने पैसे बनवाएन है, का दिक्कत है? तो वो तो कही देबे। लेकिन तुहू ना कहूँ कहो। हम का करे कहा जे हम चूतिया हन? तोरे पट्टीदारवा सुनेन है बहुत खोद पियज करत है। अरे भाई सारे तनी भर दुई नंबरिया है, सारे कैसे बझाए रही थे, लपेटे रही थे, का करे थे? हाँ, और का? प्रधनिया के मतलब माहौलवा बना है बढ़िया। फिर जीतब हो, वो तो दारू के बल पर जीत जाइत हो, मुर्गा के। अच्छा। जनते हो कुल जाहिल जपाट भरा है, सारेन का पियाई दियो, बस जीत जाओ। 70 वाला पी के टुल्ल हो जाते हैं। हाँ, हाँ, वही से। चलो ठीक है तब। सढ़ुआइन ठीक ही? ठीक है हो। कहो तो जाई घरा मिल ली। जाओ मिल लियो। अच्छा मिल लिया, बाद में जा रहे हैं, थोड़ा काम है। अच्छा। हाँ, एक ठो रांड मेहरारू रही। तो वही के तनी भर विधवा पेंशन बनवावे का। अच्छा, अरे कुछ काम करवा दिया करो, जिससे वोटवा मिल जाए। कुछ करवाई था, लेकिन ये अब पटीदार के करवाई दी, उनका कौन भरोसा वोट दिए कि न दिए। लेकिन यार तहार सढ़ुआइन जो नहीं, मेहरारू हम, वो कहत रही कि जीजा अइहैं तो कह दो मिल ले। अब वो बाद में मिलब, वो काहे मिले कहत रही, वोका हम जानित है, वो बाद में मिल लेबे। चलित है तब, हाँ? ठीक है। तै कहाँ रही गोबरा, ऐसे, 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 ऐसे। का भवा? हाँ? का भा? अरे, वह कहे पट्टीदरवा, वह कहते, "कितना हरामी हमरे दोनों जन के पट्टीदार ना।" हाँ, वो तो जानित है। अकवा। हम्मे तो ना कहा रहो। अब तुहैं कहबे, मने तू बिगाड़ू लड़का हो। पूरा बात सुने ना, जाने रहो। मने तोहरे बप्पा से हमरे बप्पा सगे दोनों जने भाई हुई। अरे, ये तोहार साढ़ू हुए ना? ये तो मने तब इन्हें ना, अरे मौसिया हुए, गोड़ छो इनका पहले। हम का लंड छुई गोड़? छुई लियो। आ, ये कुल का हुआ था? अरे, घर बनवाई थे भैया। और कुछ ना है। तब भैया काम है ना, पैसों से लेबे? नाही, कॉलोनी वालोनी कुछ कह रहे हो? कॉलोनी ये कहा रहे गमुआ मिल के यार, एक ठो रहा कहा रहे दवा दियो, तो क्या दवा दियो? अब तोहे दवा के एक ठो तोरे बप्पा अकटा है। अब पहला किस्त का हुआ? हाँ? पहला किस्त? पहला किस्त का मतलब ये होत है कि जब कॉलोनिया पास होत है तो एक ठो किस्त आवत है, तो वह जब ओकर पास करवा दियो, कहे रे पहला किस्त अब ओकर दवाई दियो। तो नहीं दवाई पाए। जाओ भैया ना, ई सब बात कहूँ ना बतवायो, ठीक है? ठीक है, ओके। हाँ। ए बप्पा, बप्पा! का भाई सारे सोवे नहीं देते, तनी में आँख लाग गए रहा, बप्पा, बप्पा गाड़ी में खुदा रहा था, हर साले। का भाई? का भाई, ऐसे काम चलाई हम? मने बैठा रहन पतोहिया घर में ही, कुकुर बिलार हली जाए, तब क्या जिम्मेदार होई? तो कब तक कहीं हम रही, बताओ? वहाँ देखे ना प्रधान के साढ़ू, बनवावत बनवावत है ओकर, पता नहीं को। गोबरा तनी ठंड दिमाग से रहो, प्रधान कहीं नहीं कि बनवाए देबे, परेशान ना हो। प्रधानो के साढ़ू जानत हो? हाँ। पहला किस्त कॉलोनी कुल का बतवात रहा, हम सुन के आए ना वहीं। कहाँ? वहीं उनके घर आए रहा। और कुछ बनता हो नहीं, पीछे देखन है। उनका साढ़ू चिरौजी नाव है। हाँ, तो नहीं है, वो कुल भर गवा। बे? दवलियो जोड़ा है तना ऊंच ऊंच। सही? तब का? तब जाए पर हमें प्रधान के लगे। कुछ कह रहे, पहला किस्त आएगा, दूसरा आवे वाला है, ईटा उटा गिरवाए लियो। तब वो पक्का जान लियो, पटीदार, पटीदार सारन के ऊपर तनिक भर भरोसा करे लायक नाई होत है। ई बिलान दसवा कम नाई है। तो गए केतना दौड़ धूप के वोट मांगेन, घर मा पल्ला नाई है, नाई देखेन, रातों रात भागा रहा रहे। अब अगर वो बात सही ठहर जाई, तब प्रधान के लेटाई मुँह मूत मारब हम। अब फिर सुने न कहा रहा, कहा रहा, हम तो जीता है नहीं, से कुल का 70 दई के पियाए के जीत जाई था हर चक्कर में। 70 दई के? हाँ। तो अब की औकात में आ जाई है वहीं। एक बात जान लियो, ई सब बिगाड़ू कर हम था हो कि जौन प्रधनिया चढ़ दे हाथ में आ जात है। आधा उठो तू ही दबाओ थो का जा। हाँ, अगर नाई कॉलोनिया दीन ना, ऐसन बात होई, तब आज बगदी जाई गोबरा, एक बात इहो जाने रहते हैं। तब जाओ देखो, वहाँ सबके बनवावत है। अरे, कहाँ? बताओ, रिश्तेदार का बनवावत है, पट्टीदार का ना बनवावे चाही? ई बात कोई बताओ ना, पट्टीदार बहुत हरामी होत हैं, बहुत हरामी, हद से ज्यादा हरामी होत हैं। आज बिलान दास के लिए ठीक नाई हुए, एक बात इहो जाने रहे गोबरा तैं। हाँ। हम जाई थे, मिली थे, तै घर ही रहे, घर छोड़ बाहरे ना जाए। ठीक। हाँ। हम जाई थे तब अंदर मजा मार। अब मना हो जौन कर। रुको भैया प्रधान, ये कहाँ बताओ। रहे हो बिगाड़ू भैया? जात रहन तोहरे लगाए। तो लगा का करे, जो हम जाई थे हुआँ तहसील पर, उहे तोहर कमवा करवावे। हमार कमवा तू करायो, खूब कायदे करायो भैया। ये बताओ, चिरौजी तोहरे साढ़ू के कमवा तो चालू है। कवन सार कहा रहा कि उनके काम? औकात में रहो प्रधान, उल्टा शब्द को ना बोले हो। एक बात जाने रहो, नहीं पटक के मारब, यही कोई है ना आस पास में। औकात में आ जाबो तू। हमार लड़का गोबरा कहा रहा, सार फार तो कहो ना बिल्कुल कतई। तो हम्मे का पता भाई कि झूठ कौनो बोल दीस होए। तू चिरौजी के लगे खड़ा होके बतवात रहे हो कि जौन है पहला किस्तिया तो आवा निये से भरायो, दूसरा किस्तिया आएगा तो ईंटा गिरवाओ, काम चालू कराओ, काव बतवा रहे हो ओकरे बारे में? अब वह बताई थे, उ रहा उसे हम बताए ना पूरी बात। ई नाई बतवात रहन हम, वो ई कहत रहे कि गौवा में यहाँ उनके बगलिया घरा ये मिला ऐसे टीना टप्पर धरे है, तो कह रहे कि ओकर कॉलोनी पास करा दी, तो हम कहन आई जाई तो करवा, जब कहीं नहीं तो पहले की। देखो, चतुर कौआ को पर उ झौआ ना उन्हाओ। हाँ। बिगाड़ू के उमरिया बीता जात है, आधा बीत गए। हाँ। ई है कुल जाल विद्या करत। हम्मे जाल विद्या ना पढ़ाओ, तोहरे साथ जाल विद्या, तोहरे साथ का हम ले जाए बेच दी बजरिया में थाह ना पाइबो। मगर एक ठो खाली चाचक लाने, तुहका हम प्रधान बनाए दिया ना, नहीं झांट उखाड़े लायक तू नाहीं रहो। एक बात जाने रहो। तब काहे तू दूसरे के चढ़ाई चढ़ गयो? काहे ना चढ़ जाई? मने ई बताओ, हमार नवा नवा पतुआ और फूसे घर मा रहा है। फूसे घर हाँ, आपन तो घर द्वार देख ले का चमर चमर हुआ था और हमार घर देख ले। तब ई बाहरे जाए थे होटल सोटल में, हमें शर्म लागत है, प्रधान का पटीदार कहा थो। हमरे बप्पा अकेल रही, धना ज्यादा रहा, तोहरे जौन है कई भाई रहो भाई, तो कैसे होई जाई? आखिर होसे हम तैसे नाहीं, मतलब हम तैसे हिस्सा नाहीं माँगी थे कि हमें खेत दे देते हैं। हाँ। हमार तोरे हाथे मा तो अपने जेबी तो देबे ना, अपने खाता से दे दे। हमार कहे मतलब है कि सरकार दी, तो हमें जौन हका हमार होता है दे दे ओका। तो अपने वही साढ़ू सढ़ुआइन मा बाझा ही, दूसरे काम सुनते नाहीं ही। अगले साल करवाए दिया। आप अपने गाड़ी में खोस ले अगला साल तय, हमें नाहीं चाहिए तोर कानून संतुनी अब। हाँ। हाँ, हमरे बिलगाई जौन करब अब। और एक बात जान लिहो, इलेक्शन का टाइम आवर रहा, तब पियलहर बिगाड़ू खातर धरे रहा रहो, अब ना आयो हमरे घरे। हाँ। बस, हाँ। तो वोटवा ना देबो अब? वोटवा ना झाड़ दे देबे। यस ना करते हो। अब नजर के सामने चला जाओ बस। खून खौलत है, एक लड़का बड़वा है, आए आए संझा सुबेरे करकच करे रहत है, मुहारे ठिकात है। जब भाई हो, जब भाई बप्पा नाई बना, नाई बना, मेहररुआ घरे में रहती, मेहररुआ टीन में रहती, मेहररुआ छपरा में रहती, सुन जात है। ये बीघा बेच दियो। हम बेच दी और चाहे फूंक दी, हम में तू ना बाझो। बस, आयो ना हमरे घरे आज के बाद, जान लियो। ना आई, मैं जाओ। बिगाड़ू मर गए। हाँ, ठीक। हाँ, बस जाओ। हमें बिलगाई जौन करबे। जाओ करो। हाँ, ठीक है। अब हम प्रधान के खंदी अब कबर। रुक जाओ, अपने मामा के लड़को कोकिल के लगा लगाई फोनवा तब बताई। हेलो। हेलो। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। का हाल है भैया बिगाड़ू? बहुत बढ़िया हाल चाल, आपन सुनाओ। हमरो बढ़िया है, अपने बताओ, घर के का हाल चाल है? घर के हाल चाल ठीक है। हाँ। हमरे पटीदार बिलान दास प्रधान ना हैं? हाँ, हाँ, हाँ। बहुत भैया किन मान लियो जू कच्चा किहा है। छपरक घर मा रहित है, जनते हो, घरे आवत जात हो। हाँ। और कॉलोनी कहत कहत 3 साल बीत गए। हाँ। और 2 साल बचा और प्रधानी, कैसे टप्पा दिया थे, कॉलोनी नाहीं दिया थे, अपने साढ़ू का। हाँ। वहीं मौजो में है, ओके साढ़ू। हाँ, हाँ। अपने साढ़ू दुई घर, दुई तल्ला क मकान बना है, ओके बढ़िया। अच्छा। 1 बिगहन दुआरा मुहारा है। हाँ। और होका कॉलोनी दे दी, सू सार हुआ आवा है, सड़किया बनवावत है हो। अच्छा। हाँ, तो कौनो जतन लगौते हो भैया? तोरे मौजा प्रधान तो ठीक ठाक है हो, बिलान दास, सबसे कमवा करता है बढ़िया। अब भैया ना कहो हाल, नाव ना लियाओ। हाँ, हमरे सामने। अच्छा। कौनो जतन लगौते हो कि बात जात तो ठिकाए जात। बझावा है कि तोहार कमवा करावा है? हमार कमवा अब नाई कराओ, हम बिगहा बेच के आपन घर द्वार बनवा लिया। हाँ। हम मैं वह प्रधान के किनारे में नाई जाए को, उसे हमें बोले की हिम्मत नाई पड़त है। कौनो मेरी कराई दियो कि वो बात जाए, बस। ठीक है, तो करवा दी, अधिकारी भेज दी जांच वालेन का। हाँ, भेजो, तत्काल ही भेज दियो। हाँ। हाँ। बड़ी परेशान रहा थे, प्रधानी जीत जाओ तब। बिलान दास प्रधान के घर आए हुए? हमरे हुए भैया, चीन्हे नाहीं, मुसाफिर लागत हो तू। मुसाफिर नाहीं, वो आए हम जांच करे, जितना कॉलोनी बना है। अच्छा। हाँ, ओके जांच करे आए हैं। तो जाओ कौनो दूसरे मौजे में जांच करो, हमार तो सब फिट है। ना, यही मौजे का हुआ है। हाँ, हाँ, आवा है, लेकिन जौन बना है, बना है, वो मैं जांच करे भरे खाइए ना है, वो सब पूरा जितना है, सब चेक वेक है भैया। नहीं, नहीं, तो हमें देखे के होगा, प्रूफ दिए के ना। का प्रूफ दिए? फोटो डाले के होगा। तो भेजे तो रहेन फोटोया। केकरे लगा भेजे? अरे वही लागे अपलोड के भेज। नहीं, हमें अपलोड करे के होगा। खुद करबो? हाँ। काहे साहेब परेशान हो तो झूठे? अब जाओ अपने घरे, बढ़िया से खाओ पियो, बैठो, अभी झूठे आयो है, पता नहीं का। नहीं, नहीं, ओका देखे के, देखब जरूरी है। हाँ। हाँ। नहीं, नहीं, कॉलोनी जौन मामला है, सब जेका जौन मिले के चाही, वही मिला है। ई नाहीं कि कहूँ ऐसन चकपंचा दवाई दी तो देख ली ना, कौन दिक्कत है? आय? देख ली, कौन दिक्कत है वहाँ? नहीं तो काल देखबो, ना देखो, जाओ, जाओ भैया। के साहेब हो, कहाँ साहेब? तू कहाँ रहे हो बिगाड़ू? जाओ, तनी पर्सनल बात होत है, तू जाओ अपने घरे। हम तोहार दुआरा नाहीं उठाए जाइत है, हम नाहीं जाबे। तो का करबो इसी? काहे ना रही ऐसी? अरे भाई, हमरे घरे दुआरे यार चार आदमी आओ तो तू आएगा यार। मनई देखेन, कुछ परपंच देखेन तो हम चलाएन। का होइगे, तुहें का होइगे? अरे साहेब, ये पटीदार हो। जांच पड़ताल के बात होत है साहब, अरे, जगह जगह कॉलोनी आवा है, बना है कि नाहीं बना, के पावा कि नाहीं पावा है। बस, बस, बस। या दे, इन्हीं का पास करवाई, इन्हीं पास करवाई बेहन। चलो अपन घर दिखाई दी साहब, देख के आँखी में आंसू आ जाई जुरता है। हाँ। हाँ, छपरा है, और टीना तरह धरे हैं। हाँ। और वही में हमार पतोहिया लड़कवा, वैसे पानी नहीं बरसात तो तुअर तो पास कराई देबे। रे, अब ते बात ना कहे प्रधानवा, सोच बोले, बस। हाँ। चलो हम दिखाई दी। चलो प्रधान। अपने साढ़ू कई पटीदार हुए, अपने सगे साढ़ू के दुई महला घर बना है सारे के। और ओका कॉलोनी दे दी थी। कहाँ कॉलोनी दे, पूछ लो साहेब। अरे तो मैं देखी था ना। सुनबो, तू चेक कर लियो, देखो मोबाइल में चिरौजी नाम का है एको, चिरौजी नाम है, देख लियो, विश्वास ना हुए तो लिस्टियम कराए, वो अपने पैसा के घर बनवावत है, बड़की आई भऊ बनी हो। अपने पैसा के बनवावत है। और का? सरियारी खाओ। सरियारी खाओ। हाँ। चलो, कहाँ बनत हो, दिखाओ हमें, के का है, देखी तो। अरे, तब जब नउवा उनके ना है, तो वो का झूठ है, उनके घर द्वार दिखावे जाई? चिरौजी के नाव है, उनमें पहले लिस्ट में देखो ई। चिरौजी, बाप का नाव का रहा? फकीरी। है तो? या है, या। या। ये चिरौजी फकीरी। हाँ। देखी तो। फाइनल किस्त उठा है। अच्छा, अच्छा, ये विधायक के निधि से होइ गए। विधायक के निधि चुआ, विधायक के निधि में कॉलोनी आवत है। काहे ना आवत है? हाँ। नाइंसाफी होत है, चलो हमें दिखाओ तो। का देखबो साहेब, रहाई दियो, जाए दियो। चलो। हम दिखाई थे हम। चलो। हाँ। चलो साहब, हम दिखाई। चलो प्रधान, उठो। काहे करकच की हो, जाओ घरे। काहे जाए घरे? वल्लो बैठो। काहे वल्ली बैठी? तुहे डराई थे? चलो तोहरे आई थे। आओ नहीं, चलो साथे। प्रधान, नहीं हम पूरा अपनो दिखाई दिया, डकरो दिखाई दिया, दुई मिला तो बिल्कुल पात्र हन। वो बेचारा यही खटकम घर के दिन भर दारू पी पी इधर उधर परा रहत है। घर के चिंता है ओका पूरा। चलो ओका देखी तो यही लागे। उनके ना देखो हमरे साढ़ू वाला, इनके चलो दिखाई दो, पास करवाई दी। नहीं, सबके ही देखा है, इनके थोड़े देखा है। चलो, चलो, चलो। बैठो। जाए ना साहब, अगर चेक कर लिहा। बैठो, तुम बैठो। हाँ। चलो, तोहर पास करवा दे, तोहर दिखाई दी। अब बाझो तो पास करा देबो। बैठो। रोको बताई। इहे घर हुए चिरौजिया का है। ई घर हुए? हाँ। चिरौजिया कहबो तो एक झापड़ मारब, साढ़ू हुए, अब सुन ली तब। साढ़ू हुए चाहे सढ़ुआइन हुए, इहे घर हुए। इहे घर हुए? हाँ, अपने सढ़ुआइन के चक्कर में बाझ के सारा काम उल्टे करत हैं। ये? हाँ, और हमार सगे पटीदार हुए, एक जनम दुई दलियो नहीं। हाँ। ये तो ट्रैक्टर वैक्टर खड़ा है, चक्की लाग है। ट्रैक्टर, चक्की। घर बना है। और जौन कॉलोनिया दिही थी, वह दे हुआ बनवावत हैं। सुनो, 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 चुप रहो। वो विधायक से बहुत उठक बैठक है, वहीं से पास करवा ली, ओमा हमार हाथ ना आए। बिना प्रधान के कोनो कमवा ना होता। बिलान दास, झूठ ना बोलो, ना ये खूंचा पड़ जाई, जाने रहो, बस खून खौलत है हमार, हम जेल में रहा, पूरी जीवन चली। बात मान भाई, वह बात है। चलो दिखाओ तू हो। चलो। चलो, बैठो गाड़ी। बैठो। बहुत गलत काम करत हो पटीदार होइके, ये करे तो नहीं चाहिए। और तुम्हें करे चाहिए। रोको साहब। हाँ साढ़ू भाई, का हाल? ठीक है, और बताओ, और बढ़िया है? हियाँ बताइए। जांच वाले आए हैं। हुआँ ना जाओ, ऐसे ही बतवाओ, ऐसे बतवाओ। का फुसुर फुसुर करे जाता हो? का करे आए हो? यह हुआ बना। यह हुआ? हाँ। ई केस बनवाओ तो? ये हमार नाहीं हुआ। के के हुआ? ये हमरे पटीदार के हुए, हम ना काम हम लड़ाई में मुंह मारब, वो हाथ मारब ना। रुक जा, ए, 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 बिगाड़ू। हाँ। उनके नाहीं हुए। के के हुए? कहीं तब का? कहीं न कहीं बड़ा अरे, ए, बिगाड़ू। आधरो पटुइया लाग है, हम जानी तक। हाँ, देखो साहब तू, हम तोहरे बात मानब। असल बात गरीब हन साहब। ये तो यही फुटुइया लाग है। अरे साहब, तू सुनबो बतिया, उनका फुटुइया हुआ है? का सुनी हम? पूछो यही मेर एकदम सीएम जुड़वा एक जने और है। कहाँ है, के हुआ बताओ हमें? अरे के हुआ? चचेरा भाई इलाका में नहीं हम हुए साहब, बताओ के हुआ? के हुआ? हाँ। अरे वो सऊदी रहत है यार। सऊदी रहत है, परपंच ना करो प्रधान ज्यादा हमसे। मिली? काहे ना मिली? मने अब ओके मेहरारू लड़के ना आए हैं यहाँ। यस नहीं मन। साढ़ू हुए तो नहीं हुए। हुए काहे ना? तब ई कॉलोनी पाइस नहीं पाइस? हम नहीं पाए, हमारे पटीदरवा पाइस। हाँ। ऐसे आओ, ऐसे आओ, ऐसे आओ। बताओ साहब। यह हुए ना इतना? यह, ई जौन है, हाँ। ये दोनों कठरिया हुए। खींच लो फोटो। फोटो का करे खींचत हो साहब? खड़ा रहो, खड़ा रहो, वहीं खड़ा रहो। हाँ, हम खड़ा होई। हाँ, प्रधान तू खड़ा हो। मने खड़ा कहाँ हुआ? प्रधान तू खड़ा हो। तो उनके सथवा का करे खिंचावत हो? एक फेंक मारब, जूते मर जाबो, चाहे हम जीवन भर जेल रही, हमें खर्चा नहीं है कोनो चीज का। चुप रहो। एक बात जाने रहो। चलो, ये तो हो ही गए, ये तो हो ही गए कि दो नंबर काम करवावत हैं। हाँ। अब दो नंबर ना है साहब। बताओ साहब, ये पात्र हैं? नहीं पात्र ना है, एकरे पास ट्रैक्टर है, ओकरे बाद में यहाँ चक्की रखे है, बढ़िया घर बना है, और देखो, पेंट वेंट कस मारा है। सब। और हमार घर चलो देख लियो। चलो तो। हाँ, आँखें में जुरते आंसू आ जाए, चढ़ दे तोहरे। चलो। चलो देखाई। रोको साहब, रोको हो। यह घर हुआ हमार साहब। अब देख लियो, हाँ। यह घर हुआ तो? यह घर हुआ। साहब सुनो, हम बताई, सुन लियो। और बानर कूद कूद टीना फोड़ डारे, पूरा आधा टीना फोड़। अरे यार, हमें बतावे देबो कि बानर बानर पियले हो अपने वाली। हियाँ आओ साहब। ये बताओ, जब बटा रहा तो इनके कई भाई रहे, तो छित्तर बोन होइ गए, तब इहे कुल बन गए, तो ओमा हमार बेजा है? हम तोहार बेजा, हम देखा तो साहब उल्टा बतवात है। देखित है यार, एकरे बेचारे के पास कुछ है नहीं, और जेकरे पास है, तेका तो कॉलोनी दबाए हो। अब इनसे हम हिस्सा मांगित है, इनके बाप से बपंसी मांगित है, हम हक तो मांगित है, हमें सरकार दी कि अपने जेबी दे हैं, बताइ दियो। काहे नहीं करो तो तू एका काम? हाँ? इतना केस ठोकाइम ना, देखो का करवाई थे हम तोहार। प्रधानी लौड़े में लगवाई थे तोहार। बड़का प्रधान बना हो। 3 साल से बीता जात है, नहीं, 5 साल के प्रधानी होत है, 3 साल ऐसे निपुक गवा। 1 महीना में कराई दिया, 2 महीना में कराई दिया, चार पांच बाजी कागज दे आएन, कहा से मूस उठाए लेके, बिलार उठाए लेके। अभी बताओ, ई कौनो बात हो साहब? ई कौन बात हो, मूस बिलार उठाए लेके? अच्छा सुनो, अब बताई थे हमारे बात। मैं। साहब तू जाओ, इनका कल ही पास कराई। हमें नाई चाही कॉलोनी तोहार। अरे लइ ले भाई। हमें नाई चाही भाई। सुनी, कराई दिया भाई। हमें नाई चाही। कुछ नाई सुनब, एको बात नाई सुनब। साहब सुन लियो, हम आपन खेत बेच के 1 बीघा, हाँ। अभी पल्ला नाई लाग हमार तो वहीं रहत ही। अब बताओ हाल, अब रात बिरात कोई आवे चोर चुहारी हल जाए तो घर में कहाँ जाती रे? पतोहिया के देखा जा। पतोहिया के देखा जात हो। चलो तू, तोहरे पर केस लागी और कुछ ना होई। चलो बैठ। हे, रुको, बताई। का बताइबो? काहे परपंच किया हो? पाई जाबो अब्बे, बस कुछ उपइबे न करबो। लाओ करवाई दी साहब का, जाए दो, जाओ साहब। हम्मे नाई चाही, अब कान पकड़ ली, हम्मे नाई चाही तोहार कॉलोनी कालोना। बस। ठीक है ना। हाँ, हम्मे नाई चाही। चाहे जौन कहो, अब तोहरे ऊपर केस लागी तो लागी। चलो साहब, घरा छोड़ दियो। हाँ, चलो बैठो। और साहब, जवन धारा लागा है, इतना कस के ठोक दिहो, कुल मिलाए कागज पत्तर दुरुस्त कई का। ए साहब, रुको ही। का भाई? उतरो ही तनी भर। का भाई? ई हम कहत रहन का? कि जैसे लई दे के कौनो मेर के काम सलटाए लियो। का लई दे के? अरे जैसे कुछ दई दी। का देबो तू? दलाली ली थई यहाँ? हाँ? नौकरी कौने चीज के करी थे हम? अरे साहेब, यही में ना करो, यही में नाई करा जात है। हम तुम्हें बताई था अकेले, कमाई लियो कुछ, ऐसा का कमाई रहा था। अबहीं नवा नवा ज्वाइनिंग भए, हम कमाए लागी, नौकरी लौट मिल जाए हमार। फिर तू समझत ना हो बात का। नहीं समझंग ना है। अरे हम 1000-2000 के बात नाई करी। हाँ। जा तक बात करी थे, तू डिमांड तो करो। तो कितने की डिमांड है तोहार? हाँ? 50,000 ले ली। 10 लाख। 10 लाख? 10 लाख। और ना दी तो? ना देबो तो तोहार प्रधानी लौड़े मिल जाई। ई कैसे? इतना केस ठोक दिए। नहीं, यही मेरे साहब ना करो, ठीक ये है? हो ही नहीं सकत है। प्रधानी तोहार खत्म हो जाए, इतना जाने रहो। इतना केस ठोकाए देब, इतना केस ठोकाए देब कि जिंदगी भर ओराई नहीं। एका जाने रहो। या तो 10 लाख दे दियो, छुटकारा हो जाए। 5 पा ना बैठी? नहीं। 9 पा? हाँ, 9 लाख पा हो जाए। हो जाई तब? हाँ। तो चुप्पे से मिलो हमें। कहाँ मिलबो? ब्लॉक पा। आओ। नगद लइके अइबे। हाँ, नगद बात कहूँ लीक होई नाई चाहिए। कुछ नाई होई। हाँ। और ओका सारे के बाद में हम देख लेब। हाँ, तो ओका देखो निपटो। तो हमें तू यहीं छोड़ दियो। हाँ, तो हम चला जाबे। हम जाई। जाओ। इनका सार के तो हम गांड मार के तब छोड़ब सार बिगड़ुओ के। 10 लाख के सार चूना लगवाए दिस हमार 9 लाख के। हरामी साले पटीदार हुआ रहे कि सारे की दुश्मन रहे सारी।